हे भगवान, तू जवन हमरे साथे किहो है, तवन यह धरती पर दूसरे मनई के साथे न किहो। काहे हम तो कौनो विधि सह लेइत बाय, आपन जीवन गुजार लेब, लेकिन केउ दूसर न गुजार पाए। भगवान, ते तोहरे लगे जुरते पहुँच जाए, हम तो कौनो मेर चलित बाय अबहीं। हाँ भइया, बतिया तो तू सही कहत हो, तोहरे बतिया से हम सहमत हई। हाँ काका, ऊ देखो काका, ऊ अंगनू हुए का बड़ा दुखी लागत है, का बात है? चलो पूछा जाए उनसे। हाँ भइया, हाँ, अंगनू तो लगते हैं बड़ा दुखी हैं, का बात है? आज तक वन्हे इतना दुखी नाई देखेन, चलो पूछा जाए का होई गे वन्हे। का भय अंगनू, काहे दुखी हो? कहूँ इंतजाम नाई भय का तोहरे आज के खुराक के? नाई हो बिलायती चाचा, हम छोड़ दिहन, अब दारू नाई पीत, हम दूसरे बात से दुखी हई। अरे तो का भय बेटवा, बतइबो काहे दुखी हो, कौन बात ही होई गे अस? का बताई चाचा, रतिया के हम कहन अपने मेहररुआ से, दरवाजवा बंद किहे रही, हम कहन पैलवा निकार दे, उ कहिस नाई निकारब। हम कहन पैलवा निकार दे, उ कहिस हम नाई निकारब। हम कहन निकार दे, बहरवा आवाज जाई, सब काव सोची, लेकिन उ कहिस हम नाई निकारब। हम कहन हमार इज्जतिया राखो, पैलवा निकार दे। नाई काका, उ नाई निकारिस पैलवा। कवन यस बात होई गे कि जौन पैलवा के अवजिया तू नाई आवे दिया चाहत रहो? अरे चाचा, घर में बंद कई के हम्मे अच्छे खूब लतियाइस, खूब लतियाइस चाचा, खूब लतियाइस। वही पैलवा का आवाज आवत रहा तो हम सोचेन बहरवा न जाए, हमारी इज्जतिया रह जाए, केउ जान न पावे कि हम मारा जाइत बाय घर में। अरे बड़े जने, तू हियाँ पिपरा के पेड़वा के तरा बैठा हो, और आज हम तुहें पूरे गउँवा में हेर डारेन। कवन बात होई गे, कवन काम लाग गए तुहें जौन तू हम्मे हेरत रहू? काहे बिना काम लागे तो केउ हम्मे पूछत नाई? कवन काम रहा बताओ? अरे बड़े जने, कोनो खास बात नाई रहा, लेकिन ई हम ई पूछबे रहन तुसे कि रतिया महिया तोहरे घरा में से बड़ा आवाज आवत रहा, का बात होई गए रहा कि इतनी आवाज आवत रही? ई बताओ हम्मे, तोहरे सबका और कोनो काम नाई रहत? हमरे घरा से आवाज आवत है, हमरे घरा से महक आवत है, हमरे घरा गन्हात है, हमरे घरा तोहरे सबे रहबो करो, हमरे घरा जैसे लागत है सीसीटीवी कैमरा लगाए हो तोहरे सबे। अरे बड़े जने, तू तो रिसियाए लाग्यो। हम ऐसे नाई पूछन है कि तू रिसियाओ, हम ई कहित है कि तोहरे घरा में से केहू मर्दे के रोवे के आवाज आवत रहा, यही से हम पूछन है, और रिसियाओ ना। हे बड़े जने, तू रतिया के रोवत रहो? तोहरे घरा में से रोवे के बड़ा आवाज आवत रहा। बड़े जने रोत रहे, ई काउ कहत हो चमेली? हम तो जानी केहू मर मुराई गए रहा। तोहरे सबका जौन पंचायत लाग है कि काव कहे भगवान, मेहररुए इतनी परपंची होथिन कि वो काव कहे। ई बताओ, तोहरे सबका अपने घर के कुछ देखे के रहत है कि कुल हमरेन घरे झाँके के रहत है, काव होत बा, के काव करत बा? अपने घरे के कुछ नाई देखते हो तोहरे सब है? हे बड़के पापा, हे बड़के पापा, दवाई लायो कि नाई? दवाई? किस दवाई लाग रहा बड़े जने का? तोहरे सब है नाई जान्यो? अरे रतिया में बड़के पापा मारा गए हैं, बड़की मम्मी जवन मारिन है, मारिन है, जवन मार मारिन है कि काव बताई तोहरे सबसे। हम तो देख देख एकदम हैरान होई गए दादा कि जैसे कि केउ भैंसी गोरू को मारे, जौन मेर मारते हैं इन्हें लातेन लाते, लातेन लाते। अब बड़के पापा बस खाली, "अरे मोटका माफ कर दियो, गलती होई गई, अरे मोटका माफ कर दियो, गलती होई गई।" बस खाली उनके मुंह से यह एक शब्द निकरे, दूसर नाई। लेकिन बड़की अम्मा के कहा है, बस धई के भिड़ी है तो हुमचे दियो इन्हें खूब। ई काहे हो बड़े जने, तू काहे मारा गयो है? और बड़की दीदी तुम्हें मारिन काहे? कलिया जनते हो तोहरे सभे बहुत ठंडी पड़ती रही। हम बढ़िया पानी गरमाए के लायक दिहन मोटका का कि मोटका बर्तन मजिहैं। और वह हम्मे कह दिहिन जाओ बर्तन माजो। अब बर्तन माजत रहन, एक ठो पितरी के लोटा हमें बड़ा नीक लाग और हमरे लगे रुपयो नाई रहा, लई गएन बेची लायन वका। अब बाद में पता चला कि मोटका के माई वका दिहे रहिन मरद के जूनी, उनके माई के आखिरी निशानी रही। बस जब उ मोटका जानी पाइन, इतना मारिन कि हमार कुल नसिया ढिलाई गए, कुल हड्डियाँ टूट गए हमार। अबहीं तू यहीं बैठा है, गयो नाई लोटवा लावे? जाओ, चला जाओ, लोटवा ले आओ, ना तो तुहें जवन मेर मारब हम, जवन मेर कि वही मेर केहू कुकुरी बिलारी न मारत होए। अरे रहा दे तू बड़की दीदी, यही मेर कहा जात है कि अपने मर्दे कहिया मारत है। अरे ये मर्द ना हुआ, ये शैतान हुआ। हमरे माई एक ठो लोटा दीना हमें, खानदानी लोटा रहा उनके, हमरे भैया लोग से चोराए के दिहा रही। अब ये गए बेच लाए, और ओका कै रुपया में बेचे? 50 रुपया में। और लाए के दिहिन, ले मोटकी, आज के राशन पानी के होइगा 50 रुपया। अब तुही सब बताओ भैया बहिनी लोग, ये यही मेर किहिन है तो इन्हें मारेन तो गलत किहन कि सही? अब कमेंट में तू सब बताओ हमें।